काली गए रहन ठाकुर के आम तूर के लाए रहन है, और लौकी तूर के लाए रहन। तो लौकी के कोफ्ता तो काली बनाई के खाई लेहन, और चलत हई आज आमे के अचार बनाए डारब, और ओकरे बाद में गलका और पूरी बनाई लिया भाई। लेकिन भाई, हमें यही दशहरी आमे का गलका और पूरी बहुत बढ़िया लागत है भाई। तोहरे सबका चाहे अच्छा लागत हो चाहे ना, लेकिन भाई, हमका बहुत अच्छा लागत है। वही के मारे चली पहले अचार बनाई ली, ओकरे बाद में गलका और पूरी बनाउब गरम गरम, तब खाबे। हाँ, अब दशहरी मराते बाटे, तो का ठाकुर के ना गए, हम मोटकी जीजी तूर लाए दोनों जनी, अपन अचार और गलका बनाई लिया जाए, छिलका उलका बनाई खाई लिया जाए, नहीं तो कहाँ मिलबे करे अब। हाँ, तो भाभी लोगे, चाची लोगे, बड़की जीजी लोगे, आमे के अचार ना बनावे जानत हो तो हम बताई दिया था, कंची देखा ध्यान से हरी, हमारी वाली ताका। हाँ, तो भाभी लोगे, चाची लोगे, जीजी लोगे, आम देखा रखी ले हन, हसुआ लइ ले हन। अब एक आम फाँकी फाँकी काटी डारी, एक बिया निकाल डारी। ऐसे ऐसे काटी डारे। आ तब के फिर एक दाईं खड़ा खड़ा चीरे, तब के फिर एक दाईं ऐसा चीर के, दू दाईं खड़ा खड़ा चीर के, एक दाईं बियन बियन चीर दिए। बस ये अचारे वाला आम तैयार होइ गया। राम कहा थे जीजी लोगे। सही बात हम कहा थे, दू दाईं खड़ा खड़ा फारा, ओकरे बाद एक दाईं बेड़वा फार दिया। और ये काम में कई टुकड़ा होइ जाए, वो अचार जान लिया, अचार काट के तैयार होइ गवा। हाँ, तो भाभी लोगे, चाची लोगे, जीजी लोगे, ऐसे देखा करत जा, अबे हम अचार बनाए सिखाई देब तोहरे सबका, जे ना सीखे हुए। हाँ, तो ये हम देखा, ऐसे हम चीरी डारेन कुल। आ एकरे बाद यहाँ पीस के हरदी लगाई दिए। आ तो फैला दिए, घामे झुराई जाए। राम राम जपना, पराया माल अपना, पराया माल अपना, पराया माल अपना। राम राम जपना, पराया माल अपना, राम राम जपना, पराया माल अपना। राम देखा दिया, भाभी लोगे, चाची लोगे और जीजी लोगे, अगर अपने बाग बगीचा ना रहा है, आमे का पेड़ ना रहा है अपने, तो बहिरिया जाए दुपहरिया में। अब वही खाली दुपहरिया में बहिरिया जीजी लोगे। अब बगिया में, जौने बगिया में आम फरा रहा है, चाहे दशहरी रहा, चाहे देसी रहा, चाहे चौसा रहा, राम देखा दिया जीजी लोगे, बहिरिया जाए दुपहरिया में बुआरा लाई के। आ चढ़ी जाए पेड़े पे, तूरी लावे। आ तूरी के बानी मुड़े पर धरू लेके अपने घरे पहुँचू, तो जान लिया वो अपना आया। हाँ, तो उहे, अब ठाकुर के मकान तूर लाए हैं, अब बढ़िया लेके चली आए हैं, और लौकी के कोफ्ता बनाई खाए ले हैं काली। और आमे के आज काट के, और झुरवाए ना, झुरवाए के ये देखा मसाला वसाला मिलाए हैं, और लाई डब्बा डब्बा में भर के धई ली। हाँ, तो जान लिया दूसरे का आम तूर लाए, लेकिन लाए के बाद में जब काटी वाटी के झुरवाए ले हैं, बनाए ले हैं, तो जान लिया अपना आया। हाँ, तो उहे गाना गावत है, नहीं तो सब जनी सोचा का जनी का ललका बैठ के गावत है। हाँ, नहीं तो। ये भरे तो एक डब्बा भरी गवा एकदम से। आई हमें अब अपन करे जाई, दूसर डिब्बा लेके आई। ललका, ये ललका। का मोटका जीजी, आवा, आवा, आई जा। हे, ये अचार वचार बनावे जुटी है ना जीजी। ये राम रे राम। तू तो बहिनी अचार वचार बनाई के फिट कइ लिहू, भरी लिहू डिब्बा उब्बा मा। हाँ जीजी, बनाई त लेहन, अचार वचार बनाई के फिट कइ लेहन। और कलिया जानी जीजी, कलिया लौकी कोफ्ता बनाए डारे रहन है। ताजी ताजी लौकी रही ही। अब बढ़िया बेसन ओसन मिलाए के छानी लेहन है। अब के जानी बड़की जीजी, आ कढ़ी घोर के वही में डारी देहन है। आ ऐसा बढ़िया मस्त कोफ्ता बन गया रहा एकदम। राम कहा थी ना बड़की जीजी, एकदम मजा आ गई रही खाए में कोफ्ता, एकदम मजा आ गई रही। और धई देह रहन बासी वही फ्रिजिया में, बस ये खायन है। ये वही का निहार दिबा जानी ललका बहिनी। हरे राम राम जपना, पराया माल अपना। अरे राम राम जपना, पराया माल अपना। पराया माल अपना, पराया माल अपना। राम राम जपना, पराया माल अपना। सही कहू बड़की जीजी, सही कहू, बहुत सही कहू बड़की जीजी। अरे ठाकुर के मक लौकी तूरा गया, आम तूरा गा, आ तूर के लावा गा, दूसरे के मन के खावा बनावा गया, अपन वही के जान लिया। हाँ, तो सही तो गावा गवा बड़की जीजी। अरे राम राम जपना, पराया माल अपना। अयान के आम रहा तूरी लावा गा, अचार बनाई लिया जात बा, गलका बनाई लिया जात बा, आ लौकी के कोफ्ता बनाई खाई लिहन, तू सब्जी और भात बनाई खाई लियो। आ आन के धन रहा लाई खाई पी लिया गा, बनाई चढ़ाई लिया गा, तूर के तो अपना ही होई गवा जान लिया। हाँ जीजी, अब ऐसे हुआ ही बात है। अब ज्यादा सबके पेड़ पालो रहा तो ना जानी जीजी, तो जहाँ देखी है फरा बात है, चाहे ठाकुरे का रहे, चाहे बाभने का रहे, वाका जरूर सब लपक झपक के तूरी लई हैं। बैठा तू ना बड़की जीजी, का खड़ी है, अब बैठा। यहाँ पर तो अचार बनाई लियो दुई डिब्बा भर के। आ गलकवा बनावे के छील काट के धरे यहाँ। आ चल तू बहिनी हमारा अचारवा बनवाई लेती हो। आ का बताई हो, ललका बहिनी, लौकी के सब्जी बहुत जोर से हमरे खवास लाग रही। हाँ, तो कलिया फिर लौकी के सब्जी बनाए जानी ललका, एतना मस्त सब्जी बनी रही, एतना मस्त, मस्त बनी रही सब्जी। और जीरे और तड़का लगाए दे हम ना, लौकी में डारी दे हम, तब के कौरू भूज के नमक वमक डारी के, आ तब के जानी ललका बहिनी। आ वही मनी सौंफ, मगरैल, आ मेथी, अजवाइन, सब चीज भूज के कौरी के, आ वही मिक्सर में धई के पीस लेहन। आ जानी ललका बहिनी, आ वही लौकिया के सब्जिया में डारी देहन। आ जानी ललका बहिनी, आ बहिनी, एतना सुंदर लौकी के सब्जी बनी, एतना सुंदर लौकी के सब्जिया बनी, एकदम जैसे आषाढ़ वाली मछरिया जौन भदरान रहा थी, एकदम वैसे लौकी के सब्जिया बनी रही, एकदम कहा था, राम दे कहा थी, ललकी, एकदम खाए के मजा आइ गए। एकदम हमहू खाएन, तोर बड़कउवो खाइन, आ दोनों जने खूब खाएन, खूब बढ़िया मस्त बन गई रही। वैसे मंसूरिया के धनवा का भतवो बढ़िया चुराई डारे रहन। आ जैसे बहिनी लौकिया चुरी रही, वैसे भतवो रिझे चुराई दे रहन। आ बढ़िया गबर के दोनों जने सान सान खाएन, एकदम मजा आइ गए। चला ललका बहिनी, दुपहरिया बहिनी परिनी ब्या बहिनी, वैसे सब बोला बैठा है। तब लोग चला का ठोर गाना वाना गावा। आ कंची यहीं पंखा चलता बात है, हवा बया लागत ही जाता है। आ चला कंची गाय वाय लिया जाए, अब चला बहिनी हमारो अचरवा बनवाए लिया। आ हमहू बनाए वाले के भर के धई ली। हाँ, बरसात का महीना आवत बा, नहीं तो बरसी बरसी जाए तो खराब हो जाए। हाँ, नहीं तो कहो, कहो, ललकी जाओ। गिरवर धारी आलिशानिया हमरे नजरन मा गड़ी, नजरन मा गड़ी हो हमरे नजरन मा गड़ी, गिरवर धारी आलिशानिया हमरे नजरन मा गड़ी। अरे एक तौ रहे अहिर अउ दूसरे रहे करिया, एक तौ रहे अहिर दूसरे रहे करिया, तीसरे लागी ना सरमिया हमरे नजरन मा गड़ी। तीसरे लागी ना सरमिया हमरे नजरन मा गड़ी। गिरवर धारी आलिशानिया हमरे नजरन मा गड़ी। गिरवर धारी आलिशानिया हमरे नजरन मा गड़ी। आई भा का ललकी नीक ऊ का नाई लागत बा, का जनी गाना गावत जा बहिनी, दूसर कौनो बढ़िया चटपटेदार गौती ऊ। शादी कई के फांस गइली दैया रे दैया, शादी कई के फांस गइली दैया रे दैया। देउरा मांगे चटनी सलाद मांगे सैया, शादी कई के फांस गइली दैया रे दैया। देउरा मांगे चटनी सलाद मांगे सैया, शादी कई के फांस गइली दैया रे दैया। देवर मांगे चटनी, हाय हाय, देवर मांगे चटनी सलाद मांगे सैया, देवर मांगे चटनी सलाद मांगे सैया। शादी कई के फांस गइला दैया रे दैया, शादी कई के फांस गइला दैया रे दैया। पूड़ी मांगे देवरा परेठा मांगे सैया, पूड़ी मांगे देवरा परेठा मांगे सैया। शादी कई के फांस गइला दैया रे दैया, पूड़ी मांगे देवरा, हाँ पूड़ी मांगे देवरा परेठा मांगे सैया, पूड़ी मांगे देवरा परेठा मांगे सैया। शादी कई के फांस गयो दैया रे दैया, मैगो मांगे देवरा ठंडा मांगे सैया। शादी कई के फांस गयो दैया रे दैया, मैगो मांगे देवरा अउ ठंडा मांगे सैया। अरे ये ललकी, ये कतिया समझावाई दे बहिनी, चल हमारा अचरवा बनवा झटपट। अपना तो बनाई लिहू बहिनी, तो के बैठ के ये गौनाई गवावत यहाँ हमसे। चल हमारा अचार बनवावा झटपट। हाँ, नहीं तब गलका बनावे के टाइम होती बाटे तो तू अचार बनवाई जाबू। ए, चलो, चलो जीजी, चलो तोरो अचार बनवाई ली, तो वही लगी आई गलका पूरी छानी खाई संझा होती बाटे। हाँ, गलका पूरी खाने में मजा आ गया है। हाँ, दशहरी के आमे का गलका रहे, बढ़िया नरम नरम पूरी बनाऊ जानी जीजी। आ कल ये तो कोफ्ता बनाए रहन लौकी के, वहाँ मजा आए रहा। अब आज गलका पूरी बनाऊ, वहाँ मजा आए। ओ ललका बहिनी, गलका पूरी बनवइया हा। आ जवन एक जनी मरी गया है, उनका आज जवन बफरवा लागे, वहाँ न जाबू हो खाए, कई मेर के कई आइटम बने, बढ़िया खुशियाली मनाए हैं कुली घरे, बढ़िया तगड़े में बफर लगाए हैं अपने गाँव में। हाँ हो बड़की जीजी, वका तो हमरे ध्यान ही नहीं रहा कि आज बूढ़ा कई सुधा आटा है। आ गाँव भर में सबसे पुरनिया रही जीजी, अब मरी गई, तो उनके घर के मने बहुत खुशी मनाए हैं भाई, बहुत खुशी मनाए हैं। कई मेर के खाना बनावे करिए जीजी, भंडारी लाग है, देखें टेंट पेंट लाग बाटे। अब भंडारी लोग जुटा है एकदम, कई आइटम बनत बा जीजी, तब आज गलका वलका ना बनावे जानी जीजी, आज हम जाब बफर में खाए। हाँ, काहे से भाई, जे मरी जात है, ओकर बफर फिर दोबारा ना खाए के मिलत। अब आज बफर खाए लिए भाई, अब ओकरे बाद गलका बिहान बनावे। लेकिन माने के बाद ललका तू बड़ी चालाक यहाँ, लेकिन आपन तो अचार वचार बनवाए दियो हमसे। अब के कहत यहाँ कि अब बूढ़ा के बफर लागत बाटे, चला बफर खावा जाए। जा बड़की जीजी, तुम वैसे हो। चला, चला, तोहरा अचार बनवाए लिए भाई, तब बफरवा खाए जावा जाए। जानी बड़की जीजी, चला तोहरा अचार बनवाए लिए, और ओकरे बाद नहाए धोए के बढ़िया जौन बढ़िया झमकौआदार साड़ी खरीदे का बाटे, उहे साड़ी पहिर पहिर चला जाई बफर खाए। हाँ, नहीं तो काहे से गाँव में आखिरी बफर आटे लागत बाटे, बढ़िया तगड़े में बफर लागे, तो बढ़िया तगड़े में कपड़ा पहिर पहिर चला जाई जीजी। अच्छा चला बहिनी, पहले हमारा अचरवा बनवाए लिए, तो वही लागे बफर उफर के तैयारी करा। अरे क्या भाई, ओ घरा मा केहू बाय? अरे ये ललकी, जैसे सुखे आया है ना, घर आवत है। अब का करा जाए ललकी? अब केहू बताए हुए कि दुनो जनी अमवा तूर के लइके आया है, अब का करा जाए ललकी? सुखे बहरवा आई गोहरावत है। का कहत यह जीजी? सुखे गोहरावत है बहरवा? हाँ ललकी, सुखे खाना बतिया आवत जाए गोहरावत है। सुखे हमें लागत बा गोहरावत है बहरवा आई के। अरे क्या भाई हो भाई, घरा मा? अरे बहरवा निकल गया, क्या ये बुआरी देते के बाटे हो घरा मा? अरे जीजी, हमारी जान सुखे हुआ आया है, अब का करा जाए जीजी, अब का करा जाए? लड़की बहिनी, हम तो कहत हई चल वही कोना में लुकाई जावा जाए, बोलबे न करा जाए। अब सुखे फुके वही बहरा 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 चला जइहैं। हाँ, नहीं तो केहू बोलबे न करे तो का करिहैं, जनिहैं केहू हइये नहीं ना। हाँ जिज्जी, बहुत सही कहू। चला वही जौन हमरे छोटकी कोठरिया बा ना, वही बढ़िया अनिहार रहत है। आ चला वही महल के बैठ जावा जाए दोनों जनी। अब बोला हइये न जाए, तो सुखे फुखे अब थोड़ी देर गोहराइहैं, ओकरे बाद चला जइहैं। चल, चल लड़की, जल्दी से लुकाई जावा जाए। अरे हे लड़की, अपना तो चली गई लुकाए नानी। आ हे जौन दू डब्बा अचरवा धरे है यहीं। अब बाई चांस हलवाई करे घरा में, तो देखिहैं सुखे कहिहैं अचार धरवा तो जान जइहैं नानी नहीं के कि अमवा यहीं सब तूरे गई रही। ए जिज्जी, हमरे बहुत जोर लागत बा, ले आवा दोनों डब्बा का अचरवा, ले आवा जिज्जी। अरे जिज्जी, हमरे बहुत लागत बा, ले आवा जिज्जी। हे जिज्जी, हम यही कोने लुका खाई, तू वही कोने लुका जा। हाँ, हाँ, लड़की लुकाई जा, हम यही कोने हम लुकाई जात है, तो यही कोने लुका रहो। अरे लड़का कहाँ गई हो, गरम नहीं है यू? हे जिज्जी, बोली ना, केहू और आई जावा बा, हमरे जन कोनो मेहरारू उनके साथ आई गए, सुखे के साथ। नहीं, नहीं, हम ना बोलब, चुपाई मारे रहा जाए दोनों जनी, अपने बोले ना जाए एको जनी। लड़का, ये लड़का। हाँ, यही से खुलाई बात है, कहूँ देखाती ना, यहाँ लड़का का जनी कहाँ चली गई। लड़की, तो भाई ये लोग है, भाभी लोग है, और चाची लोग है, जीजी लोग है, आज का वीडियो बस यहीं तक बा, मिला जाए अगले वीडियो में, तो कुछ देर के बाद। हाँ, तो भैया लोग है, भाभी लोग है, चाची लोग है, जीजी लोग है, बच्ची लोग है, जे वीडियो देखत हुआ, वीडियो का लाइक करा, चैनल का सब्सक्राइब करा भाई, सब जने स्वस्थ रहा, वीडियो हमारे व्यस्त रहा, देखा करा, थोड़ी थोड़ी हमारा सपोर्ट करा जा भाई, रोजे रोजे चिरौरी करवावत है तोहरे सब। अब मिला जाए अगले वीडियो में कुछ देर के बाद। जय राम जी की, जय राम जी की।